आई तो मेडिकल के बहाना मार के उड़ाई था रंबा, एक ठो मिले बुलाई था, कलिया कापी के बहाना मार के लिया जाई जल्दी। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। पप्पा, ए पप्पा, पैसा दे दो, प्रेडिकल है। अटकल है? प्रेडिकल। प्रेडिकल का हुए रे? अरे हुआ एक ठो दे दो पैसा। कितना के? 10,000। 10,000 इतना लागी रे? हाँ, लागी। ले, ले 10,000, ले। गिन ले ना, तो कम दिए हैं। और ना रखे? और ना है, जाओ। अच्छा, अपना ठीक। लगाओ, बाद में ले ले। ठीक है। चलो देखी। भाई, भाई, 4 नंबर, 4 नंबर, रिवाइव कर, रिवाइव कर। ए, सुन बे। हाँ, काका, वो बताओ। लड़कवा हमार यार बहुत पैसा लइ जात है मांग मांग, कबो कापी के बहाना, कबो कहते प्रैक्टिकल है यार। कहिया? अरे भाई, आज लइ गए प्रैक्टिकल का यार, पैसा बताओ तनी हरो का कुछ। आज तो यार अतवार है, आज कौन पढ़ाई लागे? बे। बे का? अब प्रैक्टिकल तो जनवरी में है। यार, तुमसे 10,000 रुपया लेके गए, का करत है यार, तू जानत ना है। साथे संगरी रहत है। पता ना, तू कहाँ लड़की से बतवात है, देखो। चलो, देखा जाए। बतवात है। चलो, देखा जाए। चलो, देख। चल, चल। ए, गुरु जी के लगा चलो, कौन पता गए हो। हाँ, चलो, चलो। काका? हाँ। आज तो अतवार है, स्कूलियो का करे जाबो, चलो नहीं घरे। चलो, जाना तो घर मास्टर के? हाँ, जानी तो यार, ई बगलिया वाले गौवा पर। चलो। चलो। आए, हाँ। काला तो मास्टर जानू, जाओ ना हमें। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? हाँ, गुरुजी। ये नहीं काका आए रहे। अरे, ठहरना कहाँ, बैठ जाओ, ऊपर बैठो भैया, थोड़ा सा। अरे, वो गुरुजी है। अरे, तो गुरुजी हो ठीक है, लेकिन आप लोग बैठा जाए भैया, आप लोग से थोड़ा तो जनते हो। तो कैसे आप लोग आए? आओ। बस यहाँ यार, लड़कवा हमार जौन है यार। अच्छा, अच्छा। कापी के बहाना लइ जात है 500, फिर ओकरे बाद अलग 10,000 आज लइ गए हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तू का करत है पैसवा, मास्टर, तू जानत है? अब भैया देखो, बहाना मार के तू लेके जात है, हाँ। लेकिन 1 रुपया ना जमा किसी ना दीजिए भाई, जमा करे हाँ, लइ गए रहा यार, पीछे जमा करे कहीं, हाँ। लइ गए रहा? तब 6,000 रुपया दिहन ना। अरे वो एक हफ्ता हो गया, स्कूलिया होता ही ना है। स्कूलिया नहीं आवत है। स्कूल में ना, तब हाँ। कहाँ जाते? जाना तो हो। हमें का पता गुरुजी, अब हमार तो इतना रुपया नाहीं लागत है, इस तरह से ऊपर से पूछो गुरुजी से। देखो, यही जैसे कि इनके साथ ज्यादा रहते हो उनके। हाँ, हाँ। तो अरे, पटीदार हुए ना, इन्हें पटीदार पूछो, लड़का हूँ हम। इन्हें अगर बिगाड़ी नहीं है तो इन्हें बिगाड़ी नहीं, पूछ लीजिए ध्यान से। हाँ, हो। हम ना बिगाड़े हो काका, हम बोल दो। हम काहे कि देखो, परम मित्र रही है। बहुत सुता लड़का। हाँ। का बताई, हमें तो कुछ खोज खबर है ही ना, लेकिन लड़का थोड़ा हमें लागत है, गड़बड़ लागत है लड़का यार। गड़बड़ लागत। अरे क्लास वाला में पढ़ाओ तो कुछ जानत ना आए हो। जानित काहे नहीं, तो लागत है कि मतलब मोबाइल चलावत है, हमें लागत है। कौन हाँ। लागत है कि कौन अंते बिजी रहत है वो। लेकिन जैसे देखत है, हम नजरिया पड़त है, तैसे तो उनकी तबियत ऐसे आगे कइ लेते। तो का करा जाए, कौनो है ठिकाना उकाना? तई में देखा करो आपो भी। अब ठिकाना ना है, का बताई हम, तुम जुगाड़ लगाई, देखब अगर पकड़ पाए तो बताई। हाँ। लड़के तो होबे करे, लेकिन अब का बताओ, देखा बहुत पैसा लूट लूट लइ जात है यार हमसे। बदनाम पता नहीं का करत है। बदनाम के मास्टर तो बदनाम होते हैं कि पैसा स्कूल में देते हैं। हाँ। अब देखो तो लइ जाते उड़ावत पैसा वैसा है। जानते हो। अब देखा जाए और कहाँ है। तब देखे मास्टर। ठीक है, देखब तो तुम बुलाई लेके आए थे। चला जाते। चलो। सुनो बताई। एक मिला का हम ओकरे ऊपर शक होते हैं हमें। हाँ। उहे हो सके, उहे लिए थे, ओकर पैसा लूटत हुए, हमें लागत तो वैसे है। चलो तो काहे कि अगर लड़का तोहरे बिगाड़े हुए, तो उहे बिगाड़ी से लड़का तोहरे। चलो मास्टर, चलो बताई दो यार, बहुत वैसे, अर्जू कच्चा हो गए हम। चलो बताइए। बहुत पैसा लूट लूट, कसम कसम खतवा तवा खाली हो गए। ठीक है काका, तो हम जाई तो घरे, थोड़े फोन आवत है, मैं घरे थोड़े काम रहा। जाओ तो देखो, हमरे दोनों जने जावा जाते, देखा जाते। जाओ तो और कहीं तो हमें जान जाओ। चलो मास्टर साहब, देखा जाए। चलो देखा जाए का है। ये काका के लड़का बा, वो रुक जा, काका लगा फोन लगाए कि आवे जल्दी। हेलो। हाँ। काका, आओ जल्दी, यहाँ तोहर लड़का जात है। आओ देखो, पिछुआवा जा, देखो कहाँ जात है। पकड़ लो, कहाँ जात है, नहीं पता लगायो। अब पिछुआवा जात है, चुप्पे से आओ, पिछुआ से आओ। हाँ, आओ। ठीक है। ठीक। ठीक है, आई तो। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। ये। मने कहाँ जात रहे? बस जात रहे। पढ़े जात हो? हाँ। मने तो पढ़े जाबो? पैसवा? किस पैसा? मैं कहिया के ना 500 रुपया चाही। नाहीं लाए। ये काहे के? काहे पैसा तुम्हें दी? काहे दी? हाँ। वीडियो दिखाई दी का? बप्पा क तोरे दिखाई दी? नाही भैया, बप्पा क ना दिखाए, मरबो करे। ये पढ़े वढ़े ना जाओ। चलत है आज वहाँ। कहाँ? अरे वहीं चले थे। कहाँ? अरे चलो घूमे यार। नहीं जाब। हाँ? नहीं। चलो घूमे, बहुत मजा आई। अच्छा, हलो अपन पैसा पकड़ो। हाँ? पैसा पकड़ो। पैसा? टेंशन ना करो। वीडियो काटो हो। हाँ? का भाई, ना चलबो? ना चलबो। पप्पा, चलो, टेंशन बहुत दिया नहीं तो मरबो करी। टेंशन ना करो, तार का करवा दे। ए, ई का करत रे? का हो? ई का हो? भागत। ई का करत रे? अरे का करत? ई का है? ई का हो? ए भैया, ए। कुल का करवाओ? का करवाई थन यार? हाँ? लड़का से तू कोचिंग के पैसा दीस यार। अरे भैया। कोचिंग के पैसा दीस। का करे ही रे? गुरुजी, गुरुजी। कोचिंग करे हैं हमसे यार। गए हैं। मारो, ए, ए। सुना गए हैं रे। कोचिंग करे थे हमसे। वो मारो, वो मारो, वो मारो। अरे, हमें मार पकड़ तो कैसे? पकड़ तो। का था? अरे, तो जेली करवाई, जेली में। दिमाग खराब कर। का था? कितने पैसा ले लिया तूने? कितने पैसा लिया? कोचिंग के लिए तो बता, सही से बता। अबे, दिमाग खराब कर दे। कितने पैसा लिए थी रे? दिखा दी। दिखाओ। बिगड़ गए, तार लड़को बिगड़ा। दिखाओ। दिखा, वीडियो दिखा, हम कैसे मान लिए? बिगड़ गई? बिगड़, दिखा। भैया। देखो, ये का करत है, देखो। अरे, तोरे बाप रे बाप, ई तो बड़ा भंग बिगड़ा है सार। पढ़ाई जात रहे रे, कौन काम करे जात रहे बे? पकड़ ले, जब आओ घर। ई दूसरे के मोबाइल में रिचार्ज। बदनाम हो गए, गुरु जी। पैसा, पैसा दे रहा, पैसा हम दे। चल, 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 घर, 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 घर। ले जा, बिगड़ गया, जाओ, ले जाओ। बिगड़ गया।